वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। झिंगना रे, ए झिंगना। का चिल्लात है? सरऊ चिल्लात है, सुने बियाह करे, हमें न्योता ना दे रहे हैं। बियाह मत करे भैया। का रे सारे चूतिया, तैं हमार पक्का दोस्त है, पूरे गांव सब न्योता दे, हमें काहे न्योता ना दे? बहुत जिम्मेदारी रहा, भुलाइ गे भैया, न्योतवा ना दे पाए, आए दोंगवा में तू खाइ लिया, तोहें बुलाइ ले। अरे तू भुलाइ गे, तोहार बापा भुलाइ गे, तू ना न्योता दे पावत रहे हमें। का सारे का चिल्लात है इतना? अपने बियाह साला न्योता ना देत मर्द भाई। न्योता ना दे सारे, फिर कौनो कार्यक्रम पड़ी आए खाइ ले। हम तो ना इतर कह रहे, हम तो न्योता लाई तोहरे घरे दे रहे। चल न्योता तो दे रहे, आगे से हम न्योता दे दे। आगे से हम तोहरे यहाँ मर्द झांके रहे, खाए के खाए। निकल सारे मेरे दुआरे, निकल, निकल। हम तोके न्योता दे सारे, भाग यहाँ से, भाग। डांट के भगावत है ना? निकल लाठी, मारा सारे चार लाठी बस हो जाइए भाई, भाग यहाँ से, भाग। सारा हमरे दुआरे आके रंगदारी देखावत है। समधी, ए समधी भाई, समधी भाई। का हो समधी भाई, कैसन यहाँ चिल्लात है यार? हमरे बिटिया के बाहर निकराओ के हम अपने घरे लियाई हम। अरे मर्दवा विदा करे, हमरे घरे रहे बदे त अपने घरे अब का लिया जाबे? तोहरे बेटवा के इतना बीमारी रहे, एको तो तू हमें बताया? कौन बीमारी हमरे लड़के के मर्दवा, तो हम बताई? एकरे हाइड्रोसील बाटे, बवासीर बाटे, पेट झराला बंदे ना होत, अपन बिटिया ना लियाई अब हम। कौन सरवा कहा था हमार लड़का मरीज हो? हे, हम डॉक्टर के यहाँ कुल रिपोर्ट निकलवाए के रखे हई। का सोनू बेइज्जत करत है, 2 किलो बकरा बनाए है, तोहें जात रहे बुलावे तोरे घरे, भैया चला हमरे घर खाए ला, तू एन्ने लिया का हमें बेइज्जत करत है? को चाचा, कौन सरवा तोहसे कहे से हो हमरे दोस्ते के बवासीर, हाइड्रोसील, पेट झरत बा? हम एको दाना कहे ई मर्दवा। ए, समधी भाई, अपन बिटिया निकाला घरे से, ले जा यहाँ से। लिया के बा, लिया के जा। हाँ, ले जा। आओ, तू खा लो।